चली यार, रकेशवा क हेरी, बाबू का यहाँ घुंघरी पहुँचावे क बा, एका कुछ पता नहीं बा साला कहाँ गवा। चली हेरी तो। रकेशवा लागत साइकिल पोछत आ, लागत बाबू ओका कहे हैं, चली बताई तो, घुंघरी पहुँचावे के है बुआ किहाँ। हियाँ का करत हो? इहे करत ही जौन देखत हा, और का करबा? साइकिल साफ करत हा? नहीं, आपन थोबड़ा साफ करते हैं। तो कहत ही, बाबू कहे हैं घुंघरी पहुँचावे बुआ किहाँ। बुआ किहाँ यार, का बताई, मुझे जाए क मन नहीं करत, जा तुम चला जा। चला जा यार, छोड़ के चला आवा यार। हुआँ जानता है यार, हुआँ बाबू कहे हैं छोटका के भेज देना, हम वहीं चला जाए। हमका कहे हैं कि पी ले, पहले हमार बात खतम नहीं होए देते। हमका खेते में काम लगावे जाए के है ना, तो बाबू खेते में काम लगावे जाए के? वाह भाई वाह, खेतन में काम मिला है। का करी, बाबू कहे ना, वो पानी सींचे के है, वो खेत सींचे के, मतलब पानी नहीं। पानी सींचे। अरे होई गया। नहीं, नहीं, पानी तू जा सींच ले, ओकरे बाद खेत भी हम सींचे। ठीक है, तो फिर तू बुआ किहाँ जाता, जा पहुँचाए आवा। ए, जाए क मन नहीं करे, ना जड़ात है यार। खिचड़ी बा यार, पहुँचाए आवा। का आग चलत है? कोट पैंट पहन ले, हमार कोटिया ले ले। सही में? हाँ। देखो तो यार, जूता उता गंदा है यार, का करी? अरे अब दिमाग ना खराब कर, चला पहले, चला, चला। का भाई? हाँ, बतावा। नहा धो ले तो फिर जा, बुआ का नहाई, इतना ठंडी पड़त है, मरा ही है, का चला, ठंडी है। चला ठीक है, तू जा तैयार हो, तब तक हम ओका बाबू कह दी निकलवा दी सामानवा। ओकरे बाद फिर तू तोका साइकिल पे लदवा जब चला जाएगा। का कहत है? नइका ही साइकिल देबे? नइका ही का, पुरनकी लइ ला, नइका ही रहा था, नइका ही हम लइ जाब। कहाँ तू जाता है भैया? आज बताया नहीं यार, पानी लगावे जाए क्या खेते में? खेते में पानी लगावे जाता है? अबे तो कहे अपने दीदी किहाँ जाता है। अरे यार, दीदी किहाँ ना जाबो भाई ना। अच्छा। वहीं कल चला जाबो, वहीं चला जाबो भाई, काम आप भाई मिला, आड़ी होइ जाए। खिचड़ी उचड़ी बनावे खातिर त्योहार। हाँ, तो अबहीं नहीं लेके जाता, तो अबहीं उहे वाली दे दे। चला ठीक है, लग चला जा, जा। बाबू तो यार गठरिया पहले तैयार करके रखे हैं, हमका लगा तो तैयारी करके रखे गा है। चली रखे सो, वही लदा दे साइकिल लेके चला जा। का करी यार, एक चली तैयार उैयार होली भाई करत कहे ना कोटिया दे के, एक उतार उतार दी यार, गंदी होइ गया, दिमाग खराब हो गया है ससुरी के। अबे पहिने रही यार, जाई पहले बार और झाड़ ली तो यार मांगी ना। पता नहीं कहाँ रख दे यार, मिलते सामानवा यहाँ यार। का हो भाई करा? हाँ भैया। देबे ओबे कोटिये ओटिये, कहा तो कि कोटिये देबे। कोटिये तो देबे करे, मतलब। यानी इहे वाली देबे? और कौन वाली? हम कहेन बियाह वाली देबे। बियाह वाली का करबे यार, बियाह वाली वो थोड़ी पहनी थी, हाँ? अरे तो का पहिने, काहे हम नहीं पहिन सकित का? एका पहिना, पैसो खर्चे उर्चे कुछ लेबे? आए और का दे का? कितना दे दी? अरे 20 दे दी? 20 में का हुआ, चूरन खाई गया का? अरे तो कुछ नशा पत्ती करबे नहीं करते, खाली उनके खाए गदेले खातिर ले जाया कुछ। अरे 10-20 रुपये में का हुआ है? देखा, देखा, एक अलावा भाई हम रख देते हैं। हाँ। एक अलावा ये पर्ची में से देखी होए, अगर जौन हुआ निकाल के दे दी। पैसवा ले यार। यार, पैसवा 40 नहीं दे यार, हो 100-200 दे। ले ये है भाई, खर्च हो गया भाई, जाब कमा आओ, फिर संझा कहीं तो त्योहार तो भाई कल। चलो ठीक है। हो ही जाए ना। हाँ, चलो, देख ली। साइकिल लगा दी तो है, वो जब वो खेदे आओ फिर ना। एक ई वाली कर पे। अरे यार, एबा लादा ना, एबा कह रहे। चला, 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 ले जा भाई। तो फिर जा, तू हमारे नमस्ते मस्ते बोल दे, हाँ? कैसे? अरे जैसे चाहे। अच्छा। चला ठीक है, फिर जा, हाँ? और समय चला आया घरे। ठीक है। हाँ, चला तो फिर रुक जा, अब का करे बारे आऊ। अरे कल आऊ आराम से। चला ठीक है, जब मर्जी का है, मऊ जाते खेते जाए गया है। जा, जा, जा निकल, वो तो जानते ही कौने खेते जाता। चली यार, जौन जौन काम दे दी है ससुरी, चली बुआ खियन। क्या बताई यार, अरे यार, पैरों नहीं पहुंचता है। पिछवा कैसे भागत गया है? का भैया? का भैया? आ जाता। यार। अरे भैया दीस का? भट्ठा जाता का कमाए? अबे साले तोका हम इतना सज धज के जात ही, साले तोका भट्ठा से कमा देखात ही, हैं? क्या बोरियो ओरियो गठरी उठरी बांधे तो है यार। यानी कि हमरे बाबू भट्ठा कमाने तो हमहू भट्ठे कमाबे और कुछ ना करबे। का आइल है यार? अरे यार, वो अटे घुघुरी लइ जाते, का करता? घुघुरी का हो? यार, खिचड़ी क्या होती है, मकर संक्रांति। तो बनवाया है का? क्या देबे? कैसे कहा थे? यार, घुघुरी लइ जाते हैं यार, समझते नहीं? कहाँ लइ जाता है? अपने मौसी से पूछबे, वो बतइहैं। कहाँ लइ जाता है? बुआ की। हम चली? चलते नहीं, अब चला, चला, कोई मर्जी का है तो। मजा उजा मिले कि नहीं? मजा नहीं, एल मिले। का हुआँ मजा मिले? जा देख, चला हो। यार। जा यार, तू फालतू में समय खराब करता, हटा, चली यार, तू दिमाग खराब करे। यार, हम चली यार। नहीं, तू जिन चला, हमका जाए दे बस। मुंडिये उठ जात गया यार। हाँ यार, चली यार, लइ ली बिस्कुट विस्कुट कहीं है यार। चली देखी यार, कौन ली यार। का भाई, एकरा बिस्कुट उस्कुट है? हाँ। कौन बिस्कुट हुआ है? बटर डिलाइट है। और? गुड डे है। गुड डे है। यानी गुड डे कैसे हो? लावा दे दे यार, गुड डे they दे। 10 वाला? 5 वाला। 5 वाला दे दे यार। 10 वाला में। 10 वाला देबे? 10 वाला बढ़िया हो। कितने की है? 10। अच्छा, 10 रुपये। यार, पैसो भूल गए का यार? कहाँ है? भैया देहे रहे यार। ला, कह रहे हैं दो ठी ले ला, और पैसा बचा लेते हैं, काम में, आगे काम दे। चली भाई। चली यार, एक तो जड़ात बहुत तेज है। यार, छिनार, अगवा पर जाती है कुर्सियों। यार, ई रस्तवा दू दू ठी देखाता है, कौनी की जाई? ई अटे, की अटे? चलता ही कि जौन होए देखा जाए। इहो साला ये है कि चलिए, चली सारे की ही के लागत तो है ही है। अरे, सरवा चढ़ती नहीं है। गिर बरा। जय हो। चली यार, हियाँ सारे के क्यों हियाँ ठोक ठाक दी है यार, हमू लगा दी साइड में पहले। यही। मोरू। बाघू, बाघू। वाह, बेन का मारा। चला भाई, अब जाना, अब खेल वेल बंद करा, बहुत ठंडी लागत है, वो बैठी जाए यार। कहो, हाँ। एक ही बात सुने सबके हो। हाँ। जानत है कि नहीं? नहीं यार। फिर तो कौन बात नहीं बात। यार, खिचड़ी आवे वाली है ना? हाँ यार। सही कहा था यार। बुआ खिने से यार खिचड़ियो ही आया है। अरे यार, यो सही कहा यार। हाँ यार, आवत तो होबे ढेर। पता नहीं यार, अब एका हमका कैसे पता आवत है कि नहीं आवत है यार। अपने दीदू की खिचड़िया लेके चले के है ना? हाँ यार। खिचड़िया, वो खिचड़ी पहुँचा दे हो। यार, बात तो सही कहा था यार। हाँ यार। नंबर एक के बात करे वही। हाँ यार। अच्छा ही बतावा, माला खिचड़िया हुआँ पहुँचा दे होए। कहो, सुना था कुछ? तू जाने यार, जा पादी बाहर जाओ, ठंडी बहुत पड़ती है। ओकरे बाद तापे जो है ना। ठीक है। जा। का भैया, केहू है? हाँ भैया, के है, आवा हो। पहचानत नहीं है का भैया? ना, पहचानत ना है भैया। जाने हो? हाँ। जान के खातिर कुर्सी उर्सी लेके आओ, देख के। ठीक है यार। लो यार भाई, बैठो। यार, तू पहचानते नहीं है, का बताई यार? हाँ ना यार, इनको पहचाना तो कहाँ से आवत है यार? हाँ यार। हम यार आवत है यार, मैं नहीं यार, जगदीशपुर से यार। जगदीशपुर से आवत है? हाँ। कहो प्रिंजल लाल। हाँ। वो यार का बोलत यार, जगदीशपुर में मामा घर है का? हाँ। तोका की बताए रहन? हमका बुआ बताए रही, हाँ, हम गऊ रहे यार उनके किहाँ। सही में? हाँ यार। भैया, तहार नाम का हुआ है यार? हमारा नाम यार राकेश है। अरे तो यार हमारा खास मित्र है यार, लेकिन हम भुलाए गए रहे। हाँ यार, गए रहो यार। भूल जाए भाई, जानते हैं। कैसे आना हुआ भाई? अरे कुछ नहीं यार, बस यार उहे यार तोरे का कहत हैं यार मामा यार, हाँ वही तोरे मामा भेजे रहे हैं यार, चलिए यार लग आ रहे। हाँ। हाँ, तो बस ऐसे आवे भवा यार, वो थोड़ा काम में व्यस्त रहन यार, बड़का जन यार चला गए यार, खेत में पानी लगावे के रहन। हाँ। ई बरे हमका आवे के पड़ी है यार। ना, बहुत सही है, खिचड़ी उचड़ी लगा दे है यार, हम सब एक लइया है, दीदी की है। हैं? बहुत, बहुत सही किस्मत है ना। का बे? अरे कुछ ना यार, हम दो जने तनी डिस्कस करते रहे। यार, बिस्कुट वस्कुट वाला ही है यार। ले यार। अरे यार। अरे यार। जानता का करा? हाँ। अपने के बिस्कुट उस्कुट है नाही। कंगाली वैसो छाई है। हाँ। ये बिस्कुट वाला आके इनका पानी पिए के दे दे। का हो? हाँ भैया। का हाल चाल है? बढ़िया एकदम चलते गए, जैसे देखा था एकदम शरीर बनी खनी है एकदम। तोका ठंडी उंडी नहीं लागत का? तेल के ठंडी में तो लागत यह का करी? कनवा वनवा तनिक बांध लेवा करा, इतावा फाइस बांधे या, तनिक टोपी ओपी लगाए लेवा करा। ई न्यू मॉडल आटे यार, ई सब फैशन आटे। इसी देखा था कानून एकदम ढका, एकदम चौचे के इतना तेज गर्माहट आ गई, अंदर के खून उबल जाए। ओहो हो। हाँ। हम यार लगाए, हमका कौनो फर्क है नहीं है यार। तो यार तब तो लावा यार, बारह हो रहा है यार, बहुत तेज जड़ात है यार। यार भाई का बताई यार, हम सब जने यार चला करे कई जगह बराती यार, बीच में कौनो काम वाम कर नहीं पाए। इही सीजन में कहाँ बारात चल रही थी, ये बनवता तू। अरे यार वो सब आटे तनी कौन बराती है, अपने छोटको भेजिए जा पाती बाहर से लाओ तो होई है वही। चला ठीक है भाई, लावा यार फिर यार पानी वानी पियो नहीं चली यार फिर। प्रिंजन? हाँ। आउ बे यार, कहाँ पहुँच? क्यों रे? का बिस्कुटवा खाए ले है, का उठिए फाड़ के? अरे यार, फाड़ दो, हमका लग खड़िया मिल जाए, ला, ला, यार, का करी? सही है यार, ला खवावा फिर इनका यार। ला यार, एक खाई लेती हूँ। जा दे यार, ना हो रहा दे यार, पानी वो चाहिए पिया देता यार। हियाँ केहू चाहे बनवे वाला ना है, सब गाँव है अपने अपने रिश्तेदारी। हियाँ मैं दो जने आई बस, एक जने यहाँ छोटका हमरे गाँव पाती बाहर है। समनो हो लाओ यार, हम बना ली, हम यार हलवाई, हम बना ली। हलवाई है? हाँ। बैठा यार गणेश पे, कहो। यार कोनो प्रोग्राम वोग्राम हो तो नहीं बुलाए हो, फिर हम कामो कर दिए, रिश्तेदारों वहीं पैसों ना लेंगे ज्यादा, लेकिन बिस्कुटवा खवा दे यार। बेचारू मत इतना दूर से 10 रुपये के बिस्कुट लेके आए हैं, खवा दे के, ले खा ले भैया। हाँ, तो वो कैसे पता है 10 रुपये के बिस्कुट है? अरे भैया, हम सब एका जाना था ना, खाए के बहुत बहाए दिए। तो वहीं कहे मेरे खा तब बहाए दे। अरे खा बना ओकर रखे रहा रिश्तेदार खातिर, हम ई सब बिस्कुट नहीं खाई, हम सब स्टैंडर्ड बिस्कुट खाई थी। 100-100 रुपया वाला। 100-100 रुपया वाला। 500 वाला, 5-5 हजार वाला। और खवाई थी 2-2 रुपया वाला। हाँ। ठीक है भाई, हम तो लाई खाए लेते हैं फिलहाल। हाँ, लागत है तोरे घर में कोनो चीज रहत हो। कैसन कहा था, पूरा एकदम देखा था, इतना बड़ा घर बनवा ले, यही कोनो मजाक समझे थे का? देखा यार, पैंट यार, जाता बा, साइकिल यार, और का रह गया? तो भैया कुछ खाए पिए का और चाह लाई? का लगता यार, सोचे थे यार, उहे चाहिए पिया देते यार, मजा आ गया था यार, तनी से। का बताई यार, इनका दो तीन तमाचा मार दी चाहे। मारे दे यार, ज्यादा बोलत है यार। जा तो भाई, चली भाई, ठीक है, हम चलते हैं यार भाई। जा, जा, जय राम। सो रहन दे तो भोसड़ी वाला। जय राम। जय राम, भला कहा था, दया राम। भैया, भला कर, भला कर। ठीक है यार, चाहे जे भला करेंगे, भला हो जाए। कहो, हाँ। खिचड़िए नहीं लेके आया, वैसे ना आया का? यानी कहा खिचड़िन के लाला पर ये चाय तो नहीं पिया पाए। चला ठीक है, वहीं मोहरो रखी है यार, रख ले, हम जाते हैं यार, निकले चलते हैं। लायक धाई नहीं देता ही ठीक है यार। अरे यार, क्या है यार, हमको थोड़ा लेट होता है यार। कहो तो उससे उठे नहीं। उठ गए यार। उठ गए? 30 किलो हो गए तेरे, 25। ई और 30 किलो? 25 किलो हो गए तेरे यार। का लेके आया भैया? अरे पता नहीं क्या हुआ है यार, नहीं बाबू यार बांध के रहे हैं। चला जा फिर। ठीक है फिर। जा। जय राम। जा, जय राम। बहुत बड़ा साला दोगला। कन्या हो? हाँ। एक अउ जने चला गया है पाती बाहर यार। हाँ। अरे यार, 30 किलो आया है। हाँ यार। मान ले चावल होई, हाँ। तो वो जान ला 70-80 रुपये किलो होई, अगर बढ़िया होई चावल होई तो। हाँ, सही कहत है। चलो बेच ओच के बढ़िया से लावा जाए मुर्गा, दारू। दारू, अब बढ़िया बनाए पिया जाए, चलो। एंजॉय करे हुए। हाँ। और जौन बचे रख ले होई, ओकरे बाद गांजा सांजा पिए के काम आए।